दखिनहा, ए दखिनहा। का भे छेदी काका? देखो, तोहरे नाते कुछु नाहीं कहित है। का भे छेदी काका? अरे वोनहीं तोहरे पूत राम। का भवा? उहे आइ गए तोहरे पिछवा, उन्हीं से पूछ लियो। का किहे हत्तई, बताओ रे। मम्मी, हमार गलती तिनको नाई है। तब केकर, हमार है? अरे नाही छेदी काका, तहार नाई है, तू चुप मारे रहो। तू तो बुजुर्ग आदमी हो, तहार तिनको गलती नाई हुई। हम जानित है ई हरामखोर कुछ किहे हुई। ई हरामखोरवा बहुते हरामी है। बिना गलती जाने न्याय न किया कर। सुनो का भवा रहा, दुरकुल्लिया का शादी रहा है, तब ये हम्मा कहत है, "कल्लू, अबकी तहार बारी है।" कलिया चप्पुआ के बाबा मरि गए, तब हम इनसे कहनी कि अबकी तहार नंबर है। बताओ हमार कवन गलती है? और तू इनका बूढ़ कहत हियो? का तिनका शायरी सुन लियो। कौन कहता है बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? कहित है हम, लेकिन लफ्ज है छेदी काका की। अच्छा। कौन कहता है कि बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? आम जब तक मीठा नहीं होता, जब तक वो पिलपिले नहीं होते। हाँ, तो कौन गलत कहेन हम? सुनियो, और कुछ सुना चाहत हियो? कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते? बुड्ढे इश्क तो करते हैं, लेकिन लोग इन पे शक नहीं करते। तू हो बद आई बहा। पूरे गांव में छेदी काका इतना सीधा साधा आदमी नहीं है। इनका चरित्र हमसे पूछो। हम फेसबुक पे चंपा नाव का एक ठो आईडी बनाए रहेन हैं। ये कुल तू करते हो? इनके सबका चरित्र उजागर करे खरती बनाए रहेन हैं। जवन जवन मैसेज, जवन जवन फोटो और जवन जवन शायरी भेजत है ना, उनको तो काने कहीं धुआं निकरी आई। अरे कलुओ, ई कुछु नाई दखिनहा, ऐसन कौनो बात नाई है बच्चा। ई लड़िका है भाई, कौनो बात नाई है। कहि दीस तो कहि दीस, चलो हटाओ, कौनो बात नाई है। चल कलुआ चली, चलबे समोसा खाए। आई गयो ना लाइन पे। मारन तीर अनियारे मा, लेकिन लाग सही जगह पे। और इनका तो चलो कौनो बात नाई है, इनका तो कौनो बात ही नाई है, लेकिन पापा जवन जवन मैसेज करत हैं कि तुमसे काव बताई। वही काव मैसेज करत है रे? हाय दियो, नाई बताईब। नाई नाई, बताओ, वही काव मैसेज करत है रे? नाही, हम नाई बताईब। अरे बताए दे हमार भैया, अरे बताए दे हमार निक्का बेटउआ। नाही मम्मी, भूखे भजन न होए गोपाला। हम जान गए, तोका पैसा चाही ना, हम दीत है। हले पकड़ 50। अब्बू बस मांगित ना तो पचासन गारी देती। का कहत रहे रे तोकरे पापा, अब बताओ। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। एक दिन मैसेज किहिन, लिखिन, "क्या कर रही हो?" बस हमसे गलती से टाइप हुई गए, "सोने जा रहा हूँ।" बस वही दिन से उनका मैसेज नाई आए। हरामखोरऊ नहीं के, लिखे होते "सोने जा रही हूँ" तो आगे कुछ बोलबे करते। ये लाओ 50 रुपया हमार तय। मम्मी हो, भगवान का लीन आँख और हमार लीन पैसा कब्बो वापस नाई हुअत। मम्मी देखो, लागत है दलिया जरत है, गन्हात है यहीं तक। अरे मोरी मैया, जरि गा दलिया, लेकिन हम तो खाना वाना बनाए भयन, ई हमें उल्लू बनावत है। जाओ दहिजरू पुतऊ, अरे कहाँ चला गए रे? हे हरामखोरवा। गए, गए, निकरि गए उत्तर बगिया मा। अयो लड़के के दिए तो सरियारी के दिए, चाहे 4 महीना बादे दिए। दखिनहा, एक बात बताओ, ई केकरे गए बा? बहुत अइबहा है भाई। छेदी काका, हमहू कबो कबो यह सोचित है कि हमरे सात पुश्त मा इतना अइबहा केउ रहा नाई, ई कहाँ से फाटी पड़ा? हम्मे तो लागत है ई अस्पताले में बदल गवा है। अरे एक दिन एकर भुरकहवा से झगड़ा होई गए। या भर खाए ली है, सबेरवे निकर दी है, इहे कुल करबे करी है। आगे का भवा, हमसे सुनो। सुनाओ तो बनवारी भैया। भुरकाहे कलुआ का कहिन उठाए के पटकब छितराई जाबू। तो कलुआ कहिस हम तुहा बिना उठाए पटकब छितराई जाबू। अच्छा। भुरकाहे कहिन हम सियर हई, तब कलुआ कहिस हम सवा सियर हई। हाँ, तब और का? तब कलुआ कहिस हम अच्छे बाप का बिगड़ा हुआ औलाद हुई। भुरकावा कहिस हम बिना बापे का औलाद हुई। हे तै हरामखोरवा। अरे वो गुस्सा मा जल्दबाजी में बोल गवा। कलुआ अपन पैंट और शर्ट फाड़ दिहिस कि हम बहुत बड़े अमीर बाप का औलाद हुई। अच्छा। अब भुरकाहेउ अपन पैंट और शर्ट फाड़ दिहे, कहिन तुमसे कम हमहू नाई। यहीं बगले में परा रहा गोबर। कलुआ खाए लीस का? अरे नाही, फैसला अबहिन कैसे, अभी आगे सुनो। तब कलुआ वह गोबर में अंगुरी डाल दिहिस। छी, छी, छी। अब भुरकाहेउ वह गोबर में अंगुरी डाल दिहे। चलो तब वो चलाऊ है, खाली अंगुरिये डालिस। ओकरे बाद में कलुआ अंगुरी अपने मुँह मा डालिस। छी, छी, छी। अब भुरकाहेउ अपन अंगुरी मुँह मा डाल लिहे। बताओ दखिनहा, वो महान दमदार के? हम होतेन बड़े जने तो हम जूता से मारित और खाना ना दीत 8 दिन, बतायो नहीं वही दिन। अब सुनो मुद्दे के बात, दिल गदगद होई जाई, सीना चौड़ा होई जाई। नाक कटाई दिस हरमियावा और कहा था दिल गदगद होई जाई, सीना चौड़ा होई जाई। अरे सुनो तो, कलुआ गोबरे में डाले रहा अंगुरी दूसर, मुँहा मा डालिस दूसर। और भुरकाहे? उनका ना पूछो ए छेदी काका। छी, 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 जाओ भुरकाहे। समझ में आई गए बात? बहुत बढ़िया से हे बड़े जने, हम तो कही नाक कटाई दिहिस हरमियावा। समझ पाए हो तो फिर से बताई, जब गोबरा में अंगुरी डालिन दूनो जने, के बाद मुँहा में डालिन, कलुआ डाले रहा मुँह में अंगुरी दूसर, भुरकाहे का ना पूछो। जब वो जान पाए बेचारे, तो चीरो तो खून नाई, इन्हें में तरई नजर आवे वन्हें, चक्कर आवे लग बिना कमजोरी के। अरे तो पंगा कैसे लिए रहे हैं, हे बड़े जने? कब्बो कब्बो हम तो जितना सोचित है ना, वहू से आगे निकर जात है कलुआ। वैसे ओकर नउवे खाली खराब है, लेकिन लड़का नीक है हो। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। वीडियो अच्छा लाग हो तो लाइक और शेयर करो। मिला जाई अगले वीडियो में।